अब सबइ कहा थे बाबू सिलेंडर शॉर्ट बाटे, हम जुगाड़ लगाए के दू ठो एक्स्ट्रा धरा ले हन। हाँ, यही बुद्धिमानी आटे। और पेट्रोलो भराए धरे लेन एक पिपिया। हमें कौनो टेंशन नहीं ना बाबू। और सुनो बाबू, हाँ। अब की जगह गेहूं काटब ट्रैक्टर से ना, डबल चार्ज लेबे हम। हाँ, हाँ। का हो पहलवाने, के तोहार पाटीदार बड़ा खुश हैं यार, चार मनई बैठाए हैं दुआरे, हा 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 करे हैं। पता नहीं भैया, हमें ये चीज की जानकारी तो नहीं ना। नहीं दादा, कौनो बात तो जरूर है, बड़ा खुश दिखाता है सब। सुबसवा, हमरे पैंट में 500 रुपया बाटे, निकाल तउ। ये सारे पटीदारे बहुत खुश हैं, अब इनका खुशी अंदर करीत बा अब हम। ट्रेन पर चढ़ा रहो, वो सामने मेरे बैठा, ओकरे भैया सबका जय राम। जय राम। ले सबही मिठाई का भाई। अरे बाप रे। क्या से मिठाई बांटा था चाचा? कौन बात है? अरे बेटवा, तोहरे सबके आशीर्वाद से अयोध्या में हाईवे किनरवे 2 बीघा जमीन लिखान। चली भैया, फिर गांव सबके खिया बांट दी, केहू शिकायत ना रह जाए भाई। राम राम सबके। पकड़ा एका सारे का। कहीं पढ़ लिख के कुछ बढ़िया काम किहे होते हो तो आज ई साला दिन देखा ना पड़ता है। अरे बाबू, जमीन कैसे लिखवाई, हम समझ नहीं पाई था।